ना, 200 में दे, ये बहुत अच्छा बीनत हन। 200 में ना, हम 1.25 रुपया लेत हन। हाँ, तब ना कहती, बात करा, छकड़ी के देखा, बीनत बान, चौकड़ी का होई? भाई, गरीब। सरवा, जौन सरकार आल बा कि काम धंधा एकदम ठप्प बा। जौन थोड़ा बहुत रोजगार चलत रहल, वो कुल बंद है। का हो भैया? हाँ, बोला हो। एक खटिया बीने क रहल, बीन देबा? खटिया? हाँ। का हो, चौकड़ी कि छकड़ी? जैसे तोहे आवा तनी बीन देता, सूते के बड़ा दिक्कत होता गर्मी में यार। देखा भाई, 500 रुपया ले। आज का महंगाई देखता है आजकल का, 500 रुपया। अरे यार, सब दिन भर काम कराला तो 300 रुपया लेला तू, एक खटिया बीने के 500 रुपया लेबा? सबकरे अंदर वो गुण ना है ना, यही के नाते हम तो कहा थे। चला ठीक है, 500 रुपया कौनो बहुत बड़ी बात ना है। हाँ। और तनी जल्दी आवा, ठीक है? चला बस हम नाश्ता वास्ता कइके आवत ही। चला, हम चलत हिला, तू जल्दी आवा। हाँ, ठीक है, ठीक है, हम आए। बच्ची, लिया नाश्ता तो। अरे बच्ची, खाना वाना बनल ले। अरे काम मिलल है आज, देखत ना आई, अरे 2 दिन का पगार एक दिन में आज मिली हमें। आज उन्हें मुल्ला बनाई पक्का। अरे अच्छा खासा, अरे अतवार आज मटन वटन बनी, बंसूरा उंसूरा आई। आज तो ननक बल भर का खियाई। चली, लिया पहले नाश्ता लिया, जल्दी लिया करी। हाँ, ऐसे खींचा भाई, ऐसे। कैसे खींचा भैया? अरे यार, निचवा से खींचा। ऐसे? यार, पूरा रह गई ला बकचोदा। निचवा से ऐसे ही निचवा। एमन से? नहीं, नहीं, हाँ, अच्छा। वही में से ऐसे। बतावल करा भैया। अरे भाई, अरे, हाँ। जोर से खींच दे एकदम। हाँ, खींच दे। ले। टूटे ना, चाहे जितना खींचे। ओ ए भाई, ई का करत है? खटिया बिनात है भाई, और का? अरे, कह के आए, हम आवत रहे ना भाई। हैं? अरे भाई, तू तो अउते आया, कब से सुबेर भयल हो, सुबेर से अब। अरे, आन हमसे कहे ना कि आवा भैया, हम बिन दे, हम कहली, हाँ, ठीक है, आवत ही नाश्ता वास्ता लेके, तब से तो 1 घंटा, 2 घंटा हो गया ले यार, यहाँ हम तन तो लगल है सूते के आए, बियाह शादी वाला मेहरारू नहीं, नहीं आला, सब सूती मर गवा कि तोहे अथुआ करी, हैं? गर्मी, बतावा। गर्मी पड़ता है, जनता है, निकलिए खटियवा तब। का बीनत हैं, चौकड़ी? अबे नहीं बताइए भाई। तो नहीं देखा था भाई, नहीं आँखी। चौकड़िया तो है। अरे भाई, चौकड़ी। ये नहीं हमसे कहत रहन छकड़ी बीने का, तू बीनत है चौकड़ी, हैं? देखिए, कही भाई की चौकड़ी है, छकड़िया है। कहिया से है बीनत? हैं? हमसे ढेर जाना ले। अरे, कहाँ से पागल आ गया ला? कलाकार है तो कला अरे चचा, देखत ना है, छकड़ी के चौकड़ी कहत हैं। अरे, चौकड़ी छकड़ी कहत हैं। अच्छा, तुम बताओ, ई का हो? छकड़ी है? देखा है, देखा है, ई नहीं आँखी है, ना, नहीं देखा तो। लगा था भाई, दोनों जने सटिया उठिया गल है। सटिया। बतावा, ये ना उहे कहत हैं, तू उहे चीज कहत है। सटिया तू गया है भाई। ये, ई का कहबे, हाँ? हाँ? दा, हम बिन के दिखाई दा। का भाई? तू हमें मने पेटो पे हमरे लात मरवावत है, हैं? इनकरी बीना आवत है? नहीं तो हम तोरे गाड़ी, तोरे गाड़ी पे लात मारी? आ? अरे। कहाँ मारी लात? मार देखा, हम बीन के दिखाते, रुका। पहले छोड़ा ए भाई, तनी हटाए ना, बीन के हम दिखाई था। देखा। हला भाई, हला बीना। तू मर्दा हमरे मारत है, जौन मिला हु वाला रहल 200-400 रुपया, वो तू मारत है, एकदम चौपट करत है। अरे भाई, कहाँ चौपट करत है? तो आज तू कहाँ रहे इतनी बेर ले? अरे नाश्ता करत रहे हो। ला खिंचाओ। तोहई मालूम ना अरे रुक बे। बेरोजगारी चलत ह। हाँ, हाँ? मिली जेही तेही तब? काम करी जात है। जहाँ आदमी के मिली आपन करी कि तोरे भरोसे सब बैठल रही। रुका, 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 हम बतावत ही कैसे देखा, देखा, ई जल्दी वाले हैं, देखा। हम्मा तो लगत है 1 घंटा ना, 4 घंटा लगी तबो न बिनाई। अरे, ई संझा चला, से खींचा। सुबेर हो हाँ? जाई। अरे, अब हमरे पे देखा। शक करत है काबिलियत पे। देखा, देखा, कैसे खींचा। जात है। ई का करत है यार? कुल देखा, उन बिनत रहन कितना सही, तोहार ई तिर भागत हो, देखा ई है। देखा। तोरे खींचे ना आवत है, तो अब हम दोष देत है, हम इधर तो सही करे ही, देखा। हम्मा खींचे ना आवत कि तोहे बीने ना आवत हो? देखा। हाँ, बतावा। अब जा इधर नाम बता दे। एन बुजुर्ग भले होइ गया हन, लेकिन हम सही बीनत हन यार। दे, दे। देखा बा, बीना चाहे मत बीना, अब हमरे पास एको रुपया ना हो देवे के। अरे भाई रुका, हम तुम्हें बता दे कैसे बीना। देखा, अरे देखा, ये जल्दी वाले हैं, देखा। ये का करत है यार? बीनत है हो। चप्पलवा निकाली का? ये चप्पलवा निकाली? बीने आला कि बेकार? अरे बीनत ही, बीनत ही, देखत ना है मर्दवा ने गजबा है। जूता जात ना पहने, चप्पलवा से चार चप्पल मारब तोहे। पगलवाई दइया, ऐसन बिनक्कड़ लियाल बा। अरे सही बीनत है यो, बिनक्कड़ बनवत है। देखा, ऊ ऐसे बिनाला? ऐसे खटिया बिनात है यार। तू समन का जनबा भाई, देखा। हाँ, तू 85 साल उमर भल बा, तोही बताए सकल। मार, मार के एके हटावा तो भैया। अरे, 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 अरे। मार, मार, मार। ऐसे बिनाला खटिया? अरे भैया, तू का कर मारा था मर्दानी, तो सही बीनत ही ना हम। समय बर्बाद करत है। तू बीना, ओके, डिजाइन छोड़ा। निकाला था, डिजाइन। बड़का डिजाइन एक एक से निकाला डिजाइन था। डाला, देखा। यहाँ से चल जा भाई, आँखी के सामने से हट जा तू दूर। एकदम मारा था, अब ले तो हमार खटिया बिनाइ गया हो। हाँ? सही बीनत ही भाई, कौन सा भी जाना था, कल रात कितना मांगत रहे? कितना? 500 रुपया। पता, 500 हम रुपया सही ना मांग रहे। बिनाई है। अरे यार। दा उन्हें 200 में दा, ये बहुत अच्छा बीनत है। 200 में ना, एम 125 रुपया लेत हन। हाँ, तब न कहती, बात करा छकड़ी के देखा, बीनत भाई चौकड़ी का होई। ए भाई, गरीब हुए आदमी तो उसे इतना मंगबा तो कहाँ से देई? ये खाए कटता ना है, इन्ने सब खटिया बिनवाई, इतना पैसा दे। काम धाम में बेरोजगारी सब बैठल है। गलत बीनत है बस, हम सही बीनत रहे तो फिर हम भगावत है तू समझ। तू बीना हो, इन्ने पैसवा ना मिलत है, ऐसे ऐसन कहत है, जनला? हाँ। जा भाई, जौन मर्जी हो, जैसे करवावा, फिर दोबारा हमरे लगे मत आए कि नहीं, चल बच्ची इतनी बना दे, सही से बिगाड़ दे। जा बा, तू अपन काम करा। ठीक है, ठीक है, चल, अब हम जाते हैं, हम जइबे करब। देई कि हाँ, हम कराई। आई पानी लेकिन अब दोबारा कौनो काम, हम केथा पानी पी मरता, जब हमें काम ना मिलल, हमें ना पिए पानी, हमें ना पिए। काम अब ना रही हम ना पिए पानी, हम जाते। लेकिन फिर दोबारा कौनो काम बिना आया मत लगे। क्या ना आई यार, जा, तोरे जैसन बहुत ये गाँव पड़ल हन, जा। भेलियो बचल बाटे, जा। दूसर के पी, जा। जा भाई, ना करबा, अपने घरे रहबा, जा। एक जने सबेरे आल रहन, बतावा, अब तक तो 500 रुपया के चूना लगाए होते। हाँ। 500 लेत रहन भैया? हाँ, 500 रुपया मांगत रहन। अरे बाप रे बाप, 500 में कवन एतुआ, हाँ भैया की। अब का करबा, अपने गरज देवही के परत, न मिलता तू तो देवक परत न। अरे भैया। बताओ, इतना महंगाई, अब चाप देबा कि 500 रुपया न चाहत हो, हाँ? अरे, का करबे भैया? अब कहा थन खूब खाए पी के नाश्ता कई के आई बा। अच्छा, ऊपर से नाश्तो नहीं है? हाँ, लेबो करते न की। 500 नगद न रहा। 500 नगद नारायण न चाहत रहा। कैसे पीछा छूटल भाई, नहीं तो आज सवेरे एकदम चूना लगाए रहे। जा भाई, आज हमहू रहे ये खाली, तो 500 रुपया बचा। अरे, जवन होई तवन हमें दे दे। का करे? चला भैया, तोहार जवन रही तवन देब, उनके मतिन अब थोड़ी ना कि 5500, 1000 1000 रुपया बतावा, एक खटिया के बिनाई चली। जवन मिल जाई तवने में खुश रहब हो।